सैया के साथे मड़ैया में, मड़ैया में, हो बड़ा मजा आवे रजैया में, हो बड़ा मजा आवे रजैया में। सैया के साथे मड़ैया में, मड़ैया में, हो बड़ा मजा आवे रजैया में, हो बड़ा मजा आवे रजैया में, हाँ, बड़ा मजा आवे रजैया में। हाँ? फुरे हो ललका बहिनी, दखिनहा बहिनी, बहु मजा आवत है रजैया में, हाँ। यही जान लिया रजैया में घुसरी जा त निखरे के नाहीं मना कहत यही जड़वा में। और जब तपता के लगे बैठी जा, त तपता के लगे से नाहीं उठे के मना कहत। अरे बड़की जिज्जी का करबै करे हो, वैसे जड़ावे हुआ त बाटै। आ पहिले के बुढ़ावे बुढ़िया कहत रहिन कि मने आधे माघे कम्बर कांधे, हाँ बहिनी, माघ के नहान होइ जात रहा त जाड़ा खतम। हाँ, देखत या बहिनी खिचड़ी होइ गे, मुला जान बाई, ठंडी वैसे के वैसे। अरे फुरे रे ललकी, हम त इहै सोची थी, यही जड़वा में बुढ़िया, बुढ़िया बबवई, सब कैसे वहमा नहाना होइहैं, हैं? राम भैया के डुबकी जब लगाए होइहैं, त दूसरी डुबकी लगावे का हिम्मत ही ना कहे हुए। फुरे बड़की जिज्जी, बड़ा जोर पानी रहत है हो। हो लोकाई के मेहरारू ओहरारू गई रही, सब जनी आई नहाए नहाए, कहती रही, "ऐसा ठंडा पानी रहा, ऐसा ठंडा पानी, जैसे एकदम कांटा।" अरे ललका बहिनी, वैसे जड़वा हुआ त बाय हो, यही जड़वा के मारा त हम नाई गए अब की नहाए, हाँ, नहीं तो हर साल खिचड़ी के जात रहो इलाहाबाद नहाए। अरे बड़की जिज्जी, मुला अब की बड़ा बम्पर मेला रहा है। हाँ जिज्जी, हाँ, टीवी में देखावत रहा, जौन बाटे अब की 144 साल के बाद लागत बाय महाकुंभ मेला। मने जिज्जी, का कहत हिन ओका, मने 12 साल बाद लागत है मेलावा। हाँ, हाँ, महाकुंभ मेला 12 साल बाद लागत है। हाँ, तो बड़की जिज्जी, उहै मने जिज्जी, 12 साल के बाद एक महाकुंभ मेला लागत है। तो मने 12 महाकुंभ मेला जिज्जी पूरा होइ गवा। अब की जवन बाटे जान ले, 144 साल बाद मेला लागत रहा जिज्जी। यही के मारा अब की इतनी तगड़ व्यवस्था करे रहे योगी बाबा जी कि का कही जिज्जी। टीवीए में देखी थी जिज्जी, घटवा वटवा इतना बढ़िया चमकाई देहे हैं, एकदम व्यवस्था करे हैं कि का कही जिज्जी। पहले मनिया जात रहे बुढ़वे बुढ़िए, आ जौन बा वही में केतना मनई गाँव के हेराई जात रहे हैं, पढ़े लिखे नाई रहत रहे हैं, जानकार नाई रहत रहे, वही में हेराई जाई सब। हाँ, हाँ, भिरिया के मारा, वैसे भिरिया तो हुआ था कचर डुम। मुला अब की भीड़ नाई रही जिज्जी वतरा। अरे नाही ललका जिज्जी, भिरिया तो रहबै करी ही। मुला जिज्जी जवन बा अब की व्यवस्था बहुत टाइट रही, योगी बाबा करे रहे, हाँ। मार जौन बा देश भर के पुलिस, पुलिस लाग रहे, हाँ, जौन बाटे सब कौनो चीज के दिक्कत ही नाई रही अब की। बड़ा बढ़िया मेला, तगड़ मेला लाग रहा जिज्जी, और जौन बाटे अब की खूब भीड़ भई रही, हाँ। बाकी अपने यही गाँव में देहाती के ना, अब की देश विदेश के मनई आए रहे, जौन बाटे अंग्रेजो, अंग्रेजो आए रहे नहाए, गंगा नहाए। अरे, करे दखिनही, त इतना समाचार खबरिया कहाँ से पावत ही? अरे जिज्जी, वही टीवी में देखी थी। हमारे कलू के पापा रोज टीवी लगाई दिए थे ना सुबेरवा, वही में आवत है, कुल समाचार बतावत ही, सब देखावत ही जिज्जी। और तो सबका बलाई थी आवा करे तो अउबे नहीं करती हूँ। अरे दखिनहा बहिनी, सुबेरे छुट्टी मिले तब आई ना, सुबेरे खाने बनावे में जौन बा कुल सगरा टाइम लागे रहत है, खाना बनावा, बर्तन माजा, बहारा सैंता वही में। हे जिज्जी, तब भाई तब। अच्छा, ए बड़की जिज्जी, हम तो कहती है जिज्जी, चला चली अपने सब जिज्जी देखी आवा जाए कुंभ मेला, हाँ। हम तो अबहीं एक्कौ दाईं नाई गए है जिज्जी। हाँ बड़की जिज्जी, हमहू कहती है हो जिज्जी, अबहीं हमहू एक्कौ दाईं नाई देखे है कुंभ मेला, हाँ। आ जिज्जी, अबहीं जौन बाटे, बसंत पंचमी ले चले मेला बा एक महीना ले। आ जिज्जी जौन बा, 12 साल के बाद ही आए मेला। अब बार बार थोड़े मौका आए जिज्जी, 12 साल बाद पता नहीं कहाँ अपने सब जौन बाटे बुढ़ाई जावा जाए। अरे दखिनहा बहिनी। हाँ, और का जिज्जी, दखिनही सही कहती बा। ए जिज्जी, ए, चला जिज्जी, देखी आवा जाए अपने सब कहियो कुंभ मेलावा। अरे बहिनी, तोहरे सबके बस के बात ही नाई ना हो कुंभ के मेला, हाँ। बहुत भीड़ हुआ था बहिनी, वहाँ गोड़ धरे गल्ली नाई रहा था। देश भर के बाबा लोग आवत है, नंगा बाबा, अवघोरी बाबा, और एक से एक किन्नर लोग आवत है, हाँ, जौन बाटे उनके सबका अखाड़ा हुआ था, अखाड़ा वाला प्रोग्राम हुआ था सब, वहाँ बहुत भीड़ रहा था बहिनी। ए जिज्जी, भीड़ रहा था का से जिज्जी, उहे भीड़िया तो देखाइन जाए का बाटे। हाँ जिज्जी, और का? अब बहिनी जब कहूँ हेराई गई हो दोनों जनी तो बतावा, तोहरे सबके दुल्हा से का कहबे हम, कवन जवाब दियबे? तोहरे दुल्हा कहीं लइके गई हमरे मेहरारुअन का, वही मेला में भुलवाए आई। बतावा बहिनी का करबे हम हो? का बड़की जिज्जी, तू जवन जवन बात करत हू, हेरावा ना जाए जिज्जी हो। आ जौन बाटे अब तो मोबाइलवा बा, अब सब जनी के लगा है, तुरंत जौन बा हर बार होवा जाए, तुरंत फोन लगावा जाए खट्ट से। हाँ, हाँ, और का बड़की जिज्जी, आ जिज्जी जौन बाटे, नाहीं तो देश भर के पुलिस हुआँ लागा है, सबके ड्यूटी लागी बाटे। जौन बा उनके सबसे कहा जाए, हमारे बड़की जिज्जी हमसे बिछुड़ गए हैं, हमारे बड़की जिज्जी हमें सबका मिलवावा। यहाँ जिज्जी कौनो दिक्कत ना हुए जिज्जी, जानियो। अब जौन बा बहाना ना बनावा जिज्जी, चला हमरे सबका घुमाए लावा मेलावा, हाँ। ये खाती यहाँ बहिनी, इनके सब इतना छरछरान यहाँ कुंभ का मेला देखै का। जानती हैं कुंभ का मेला कौनो मजाक आए। एतनी भीड़ हुअत है हुआँ बहिनी। अनजान मनई पहली बार जाए तो पक्का भुलाए जाए। अच्छा ए बहिनी, भैया बहिनी, बतावा जाया हो कमेंट कई के, तोहरे सब जने गवा रहा कुंभ मेला देखे कि नाही? जे जे गवा रहा भैया, सभे लोग बतावा जाया हो। हाँ, हाँ, अब भैया बहिनी लोग, जे जे ना गवा रहा होगा, जौन बा हमरे सब आवत है। वापस सब आवे जाए, वहीं मुलाकात होए ललका जिज्जी से, दखिनाहू से, बड़की जिज्जी से, हाँ, सभे से। अच्छा चला बड़की जिज्जी, तब फिर तैयारी बनावा है कुंभ मेला चले का। अरे दखिनहा बहिनी, अब जब एतना कहत हया तो चला घुमाए आई, कौनो बात ही ना ना, मुला जौन बाटे, बुढ़िया हमरे जवनी बाय, बुढ़िया जाए दे तब ना। अरे बड़की जिज्जी, बूढ़ा का मनाए लिहू कौनो की ना है। हाँ और का जिज्जी, तहार बूढ़ा तो सब जगह ही जात ही लबा लबर। अबहीं देखा हो, विंध्याचल गई रही ही, वैष्णो माता गई रही ही, अ जौन बा जीवदानी मैया गई रही ही, कौनो देवथान उनसे बाकी रह गवा बाटे? कुल जगह ही तो घूम ले हैं जिज्जी, बूढ़ा तोहार। हाँ, हाँ, और का? हाँ, तो बताओ बड़की जिज्जी, का करे बूढ़ा तुमका मिनहा करी है? अरे बहिनी, जानती नाही अबहीं हमरे बुढ़िया का। अपना तो मैं घूमबे करत ही चारी ओर। जौन बा, अब हम कहि दिया तो कहिहैं कि हे, बड़ी घूमे वाली बनी है। अब चाहे जवन हुए बड़की जिज्जी, हमरे सबका लेके चला कुंभ के मेला देखाई के लावा, घुमाई के लावा, और नाही जानी हमरे सब। हाँ बड़की जिज्जी, नाही तो हमरे सबसे बोल चाल बंद है। अरे नाही हो ललका दखिनहा बहिनी, का करे बोल चाल बंद करबू हो? चला देखाई लाते हैं सबका, चला। बिहान ना परो, चला तैयारी बनावा, फिर चला जाए। हाँ जिज्जी, हाँ ठीक बा जिज्जी, ठीक बा। कहो बहिनी, कवन बहाना मारी हो बुढ़िया से? हाँ, बुढ़िया तो हमार बहुत खुर्राहटी बाय बहिनी। हाँ, अब्बे जब कहबे, अम्मा हो जाई, इलाहाबाद जाई, घूमी आई, प्रयागराज कुंभ मेला देखी आई, तुरंते बुढ़िया हमार जरि के सैंठा होई जाए बहिनी। हम तो बहुत बढ़िया के जानी थी, जाई ना दे बुढ़िया एकदम बिल्कुल ले, तुरंते नहकारी दे। तो ऐसे भले बा बहिनी, का करे बुढ़िया से बतउबे करी। आपन कौनो बहाना मारी, अब बहाना से जाई बूढ़ा के। यह एक्कई चारा बा बहिनी। वैसे हमरो बड़ा मना कहत रहा कुंभ मेलावा देखई का, मुला जवन बा हम कहे का जाई यही जड़ावा मा। अब ललकी दखिनाही एतना जिद परि गई तो जवन बाटे चला यही बहाने हमहू जाई घूमी आई। आई हाँ बहिनी, सबके नसीब नाई हुअत है जवन बाटे कुंभ मेला देखई का। सबके किस्मत में नाई हुअत है। अब हो देखा, देश विदेश से सभे आई गए नहाए, जवन बाटे। अब बाबा लोग का जनी कहाँ कहाँ से चला आए हियाँ गंगा नहाए, संगम नहाए। आ हमरे सब बहिनी अपने यहीं के होई के जवन बाटे ना आई गए अब देखे हो। जाए तो चाहबे करी जरूर है। चला आवे दिया बूढ़ा का, अब देखा बूढ़ा का फुसलियाई थी कौनो न कौनो की नाई है। बूढ़ा माई नहीं के अपना सब जगह ही घूम टहरी आए हैं। आ जवन बाटे जब हम कहि दी थी तो कहिहैं कहाँ जाबू घूमे मोटका। बूढ़ा नहीं के जाना हम मनई ना हुई है। हाँ? मोटकी, ए मोटकी। हाँ, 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 अम्मा, हाँ। अरे खबवा बना कि नाई अबहीं मोटकी? बनि गवा बा अम्मा, बनि गवा बा, आवा खा। देखत यह बहिनी, बूढ़ा माई नाई कि घरे में आवे हैं, वहीं दुआरिन से गोहार लगाए हैं, खबवा बना कि नाई अबहीं? चार मनई सुनत है, कहाँ अबहीं इनके खनवे नाही बना। बूढ़ा नाही तौ। हाँ? लाव दे मोटकी, दुई कवर खाई। का बनाए है? सब्जी रोटी बनाए है अम्मा, गरम गरम। ये सिर्फ सब्जी रोटी बनाए हैं, दलिया भतवा नाई बनाए हो? और कल ये बथुआ खोट के लाए रहे हैं खेतवा मा से, वो सब पहले दलिया बनाए ले होते, थोड़ा भात बनाए ले होते। ये सब्जी रोटी बनाए के धरे हैं, ये खाए के पेट भरे? अरे अम्मा, काहे गुस्साती है? अरे सब्जी रोटी बनाए है, एका खाए लिया। आ जवन बाटे भिए है दाली, उर्द भिए है, चलत है अब फरा बनाउब अम्मा। एक मारा भता वतावा नाई बनाए, जाने हो, दाली भात। का मोटकी का? फरा बनउबी फरा? हाँ अम्मा, यही के मारा तो नाई बनाए दलिया भतवा, हाँ। हम कहा का बनाई, अब धरा रहे बनाई के, बासी तवासी हुए खाए के पारे। अच्छा ला मोटकी ला, तो फिर ला, सब्जी रोटिया खाए ली, तब अब वही लागे फरा वरा बनायो, तब वही लागे खाबे। दलिया वलिया कुल भिए है कि सिर्फ उर्दे भिए है निछाई? अरे नाही अम्मा, निछाने उर्दे थोड़ो भिए है। दलिया बाटे केरैया का तीन चीके, उर्दा का दलिया बाटे कुल भिए है। आ जौन बाटे गोभी लइके आही, चटकीला देहे रही ही दुई फूल। आ थोड़ी गोभी फरा बनाई लिया भाई, आ दाली वाला फरा बनाओ। हमका तो उहे दलिये वाला नीक लागत है। अपने तोरे सब अपने भर का बनाई लिहु दलिया, गोभिया वाला, हम तो उहे दलिये वाला खाब। हाँ, हाँ, अम्मा कुली बनाउब। बढ़िया हींग ऊंग डाल दिहु कुली, हाँ। हींग लाई के धरे है दुई तोला, वही दिन बाजार गए रहे, 400 के हींग खरीद के लाए है। बढ़िया हींग ऊंग डाल के खूब बढ़िया बनायु, मजेदार। हाँ अम्मा, हाँ, बढ़िया के बनाउब अम्मा। लाओ दे लाओ, सब्जी रोटिया खाई, बड़ी जोर हमरे भूख लागी बा आज। अच्छा अम्मा, खाई के बतावा, सब्जी में ननवा भले बा कि नाई? अरे दुल्हनिया, भले बा, भले बा, सब भले बा। अच्छा हे अम्मा, एक ठो बात कही। बात दुलहिनिया, का भा? अरे हे अम्मा, हमरे जौन इलाहाबाद वाली मौसी ना आए रही ही। हाँ, जौन एक दाईं आए रही ही, जौन बम्बा चलावत रही ही, चोटाई गई रही, टूट गवा रहा दतवा, वनही तो। हाँ अम्मा, हाँ, वनही, वनही हमार मौसी। हाँ, तो का भा मटकी? फोन ऑन केहे रही का अबहीं के? अरे अम्मा, फोन तो आई रहा, जौन बाटे, भवा बा उनके ऑपरेशन। ऑपरेशन? अरे कौने चीज के रे ऑपरेशन मटकी? हाँ? अरे अम्मा, मने वस मामला हुए डिलीवरी वलीवरी वाला। आ जौन बाटे भवा एक ठो लड़का, एक ठो लड़की, जुड़वा गेदहरा भवा है। आ जौन बा गेदहरा वो बड़ा कमजोर है, जाने अम्मा। आ ऑपरेशन उनका बहुत बड़ा भवा बाटे। डॉक्टर कहत है कि कौनो भरोसा ना है, ना इनका बची है कि ना बची है। हाँ। आहि रे मोरी मैया। हाँ अम्मा, अबहीं कोई फोन आए रहा मौसी के हमरे, आपन बेचारा खूब रोवत रही वही फोने मा। हम कहे, मौसी हो रोवा ना, अब का करबू? अब भगवान जौन बाटे लिखे होइहैं जवन तवन हुए, जौन बाटे देखा मौका लागे तब आउब कहियो। अब कहती अम्मा तो जाई चली जाइत, जौन बाटे आज नहीं तो बिहान जाई देखी आइत, नहीं तो जौन बा बिहान का कुछ होइ जाए तो ये हुए कि हो आउबे नहीं किही। अरे सही कहती है रे मटकी, सही कहती है। यही कोनो मौका पर तो जाइन का चाही, सुखे में चाही ना पहुँचे, मुला दुखे में जरूर पहुँचे का चाही। हाँ, तो कहती अम्मा जाए चली जाइत बिहान नहीं तो आज। आ जाती ना चली जा, का हुआ हम मिनहा करबै बहिनी, यहू कुल बाती पे, हैं, बतावा। बेचारो के इतना बड़ा दुख परा बाय, पहाड़ फाटी परा दुखे के। हाँ अम्मा, उहै तो। जा चली जा, आज नहीं तो बिहान चली जा, जा अपन देख सुनी आवा हो। ठीक है बाय अम्मा, ठीक है बाय। देखा अब गड़िया वड़िया मिले जौन बा सवरिया तो आजे नहीं तो बिहान ले जाबै। हाय भवानी के जाए बहिनी, हम तो भगवान जी से कही थी जवन दिए तवन से अभी दिए हैं। अब तो बेचारा के 5 साल से लड़िका नाहीं होत रहा, और जब भवा की तो वह मार दिया सब भरे का टिटी माँ हमार दुख दई दीही। देखत या बहिनी, बूढ़ा हमारे झूठे परेशान होइ गई। हमार तो ठिकाई गई बहिनी, बढ़िया बहाना मारन, बूढ़ा हमार फंसी गई हमारे चक्कर में। अब जा बढ़िया मजे से मेला देखा। हाँ? चला ललका दखिनहा बहिनी, पहुँच गए प्रयाग नगरी। हाँ, अब चला सोझै घाम से जौन बा डुबकी लगावा गंगा मैया मा। जतना भी पाप केहे होबू बहिनी जाने अनजाने मा, कुल धोए उठे। हाँ, जा बड़की जिज्जी। अरे बहिनी मजाक करत रहे हो दखिनहा। बोलो गंगा मैया की जय हो। हर हर महादेव। हाँ भैया बहिनी लोग, हमरे सब पहुँच गए प्रयागराज कुंभ नगरी, कुंभ के मेला देखे। अब भैया बहिनी, यह टरेन जवन खड़ी बा, यही टरेनी से आए है हमरे सब। हाँ, प्रयागराज जंक्शन पे उतरी है। अरे भैया बहिनी, तोहरे सबका बताई दी हो, एकदम जवन बा भाड़ा किरावा कुल फ्री बाटे। हाँ, कुंभ के मेला देखे की ताई भैया बहिनी, टिकट नाई लागत बा ना 1 रुपया पैसा कौड़ी। आराम से फ्री में आवा, मेला देखा, घूमा टहरा, खूब मौज करा। हाँ, आपन संगम में डुबकी लगावा, जौन बाटे पूजा पाठ करा, दर्शन करा भगवान जी का, मेला टहरा घूमा, और ओकरे बाद आपन जाए आराम से। हाँ भैया बहिनी, बड़की जीजी फुरै कहती हैं हो, ये सब व्यवस्था फ्री बाटे, हमरे सब ट्रेनी से आए, 1 रुपया लाग नाही। मजा बहुत आए। हाँ, ट्रेनिया भरे में सभै जितना मनई रहे, सब कुंभै मेला जाए वाले रहे। हाँ, सभै गावत बजावत आवा गा बढ़िया बढ़िया भजन, मजा आइगे मजा। हम तो कहत है भैया बहिनी, तोहरे सब ज्यादा सोचा विचारा ना, आजै का आज निखरी परा। हाँ, जौन बा कुंभ मेला देखे की ताई, काहे से भैया बहिनी, अब का जानी कई साल बाद आवे कुंभ मेला। जान लिया जेकरे भाग्य में हुए, जे भाग्यशाली हुए, वही मेला देखे के पाए। हाँ। अब बतावा, 144 साल बाद महाकुंभ मेला आई बाटे। हम तो कही थी भैया बहिनी, जैसे होई पावे सभै लोग आवा, जौन बाटे डुबकी लगाई के जा संगम में। हाँ, बहुत पवित्र स्नान होत है, जौन बा हम सुने हई। और का बड़की जिज्जी, टीवीया में देखती हूँ नाई जिज्जी, बतावत है पंडित बाबा। हाँ, हाँ, और का। अच्छा, ए बड़की जिज्जी, हम तो कहती है जिज्जी, अब चला। हाँ, का यही जिज्जी स्टेशन में खड़ी होई के बतियात रहबू? चला जिज्जी, अपने सब जौन बाटे मेला वाला घूमा जाए, टहरा जाए। हाँ, हाँ, चल, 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 ललकी दखिनहा। प्रयाग नगरी हो, प्रयाग नगरी, सखी बड़ा निक लागई प्रयाग नगरी, सखी बड़ा निक लागई प्रयाग नगरी। प्रयाग नगरी हो, प्रयाग नगरी, सखी बड़ा निक लागई प्रयाग नगरी, सखी बड़ा निक लागई प्रयाग नगरी। नचई साधु संत झुमई बाबा अघोरी, हो नचई साधु संत झुमई बाबा अघोरी, हो सखी बड़ा निक लागई प्रयाग नगरी। नचई साधु संत झुमई बाबा अघोरी, हो सखी बड़ा निक लागई प्रयाग नगरी, बड़ा निक लागई प्रयाग नगरी। के चोरी चुप्पा जौन बाटे चली आए है कुंभ मेला देखे। हाँ, हमरे बूढ़ा जनबे करत बहिनी, बड़ी गुस्सहिली हई। हाँ, जवन से अब पूछे लागा, चली जाई अम्मा कहूँ घूम टहरी आई, जान लिया एकदम गुस्सा से जौन बा जरी जात ही, जानिउ बहिनी। सबकै बूढ़ा ऐसे हुआ थी, हाँ बहिनी, ए नहीं के ना कहती के जौन बा पतोहिया का घूमे टहरे देती जी। एक मारा बहिनी बुढ़िया के बताउबे नाहीं किहो, जौन बाटे भागी आयो, हाँ, बहाना मार के। और का बड़की जीजी, भले करी जीजी, हाँ। बहिनी जौन बाटे हम तो जौन बा ललका दखिनहा बड़ी चिरौरी करे लागी तो हम कहे चला चली, जौन बा यही बहाने हमहू घूमी आई, हाँ। अरे बड़की जीजी, अपने सबके किस्मत मा रहा है, अपने सबके भाग मा तो पहुँच जावा गा जीजी जानियो, कुंभ नगरी, हाँ। हाँ, हाँ, और का? अरे हे बड़की जीजी हे, अरे देखत या जीजी हो, भंडारा चालू बा जीजी, भंडारा हो, देखा सब बैठी बैठी भंडारा खाती हैं सब्जी पूरी। हे बड़की जीजी, हे जीजी, हमरे भूखिया लाग बा जीजी, चला चली अपने सब भंडारा खाई लेवा जाए जीजी, दो दो पूरी। तो फिर वही लागे अब मेला वाला देखा जाए जीजी, घूमा टहरा जावा जाए। कि ना दखिनही, सही कहती है कि नहीं? हाँ बड़की जीजी, हाँ। हे जीजी हे, चला जीजी खाई लेवा जाए भंडारवा, हमारा मना कहत बाटे भंडारवा खाए का। अरे ललका दखिनहा बहिनी, तोहरा सब मुला है एकदम पागल ही। बतावा वही जौन बाटे पहुँचते नहायु, ना नहायु ना धोआयु, अब भंडारा खाए लगबू। चला पहिले नहावा जाए, संगम में डुबकी लगावा जाए। पाँच डुबकी लगाबू बहिनी, नहाए धोए लेबू, तब ओकरे बाद मंदिर में दर्शन करा, पूजा पाठ करा, तब भंडारा खावा जाए हो। ए बड़की जीजी, आय और का? देखत यहाँ बहिनी, आई हई संगम नहाए, अब भंडारा देखत इनके सब कई लार टपक परी। जा ललका दखिनहा बहिनी। अरे बड़की जीजी, भंडारा बताओ जौन बाटे खाइन की ताई त होत बा कि देखे की ताई? आ जीजी देखत ही ना, कुल मेहररुआ बैठ बैठ खाती हैं मजे से, गरमा गरम पूरी काटती हैं, सब्जी पूरी। अरे हे ललका जीजी हे, रसगुल्ला वो बाई जीजी देखत यहाँ, वाह पतरिया मा बड़ा बड़ा रसगुल्ला। अरे हाँ, तोरे दखिनही फुरा है, रसगुल्ला वो मिलत बाई। जा ललका दखिनहा बहिनी, मुला तोरे सब जवन मेहरारू है। अरे जीजी, वह रसगुल्ला देखे जीजी, जौन बाटे, अब का बताई जीजी। अरे बहिनी, चला पहिले सब जनी नहाई लिया, डुबकी लगाई लिया, त्रिवेणी जौन बाटे घाटे पाई। त्रिवेणी घाटे पर के नहान जौन बा सबसे ज्यादा पवित्र हुअत है। पहिले नहाए वहाए लिया, जौन बाटे दर्शन कइ लिया भगवान जी के, तब ओकरे बाद भंडारा वंडारा खाते नाही, भंडारा तो चला करे 24 घंटा। फुरा बड़की जीजी भंडारा चले अबहीं, नहीं तो पता चले नहाए धोए के आवा जाए जीजी भंडारा यही खतम। हाँ जीजी और का, खतम होइ जाए जीजी भंडारा तब का हुए? अरे पगलो नहीं के, भंडारा ऐसे ना खतम होइ जाए। यह एक भंडारा ना हुअत बाय, पूरे कुंभ मेलवा भरे में बहुत भंडारा हुअत बाय, चारी ओर भंडारे भंडारा, ये भंडारा कमी नहीं ना। पहिले चला सब जनी नहा, फिर भंडारा खाई, हाँ, वही तो रहवा जावा जाए एक आध हफ्ता रोजे भंडारा खाई बहिनी। अच्छा ठीक बा बड़की जीजी, तो फिर चला जीजी, चला घाटा चला, चला पहिले नहाई लेवा जाए। अरे मोरी मैया, ई कवन पागल बड़की जीजी देखत यहाँ, जैसे बौराए गवा बाटे, ना एक्को कपड़ा पहिरे है ना लत्ता, वह माला लपेटे है देहिया भरे मा। जैसे जानी पड़त बाय सबसे गरीबे नहीं है, देही पे एक्को कपड़ा नहीं ना, शरमो नहीं लागत बा देखत है। अरे चुप रहो ललकी, चुप रहो। अरे माई नहीं के ऐसा ना कहा, अबहीं जानती ना के हुए मैं सब। के हुआ बड़की जीजी देखत या, हमका तो पागल लागत है। अरे बहिनी पागल ना कहा हो, ये सब नागा बाबा हुए, नागा बाबा, नागा बाबा ऐसे रहत है नंगे। अरे मोरी मैया, हाँ, ये सब ऐसे वैसे ना हुए, बहुत बड़े बड़े साधु संत हुए जानियो, सब पढ़े लिखे जौन बाटे, पढ़े लिखे बाबा यहाँ ढोंगी बाबा ना हुए। आ जान बा इनके सबके लगे बड़ी सकती बाय। फुरा बड़की जीजी, हमका तो एकदम पागल सन कहा देखात है। अरे नाही ललका बहिनी, ऐसा कहियो ना हो, नहीं तो जाना बाटे सराप दे दइहे, भसम होई जाबू यही है। ये सब बड़े बड़े साधु बाबा लोग आए हुए, नागा बाबा। जानतू नाही, ये सब ऐसे रहत है, चाहे जितना ठंडी गर्मी बरसात हुए, ऐसे रहत है, कपड़ा लत्ता नाही पहिरते। आ जौन बा यही कुंभ मेला में आवत है, ये सब जौन बाटे हैं, ओकरे बाद चला जात है हिमालय पर्वत पे, वहीं रहत है। ई तपस्या करत है, तपस्या इनके सब जाने हो, भगवान जी के तपस्या करत है। अरे मोरी मैया, फुरा बड़की जीजी, और का, तब बताए इनके सबके लगे सकती रहत है। जान लिया भगवान के साक्षात दर्शन इनके सब करे के पावत हैं। अच्छा जीजी, हम तो नाही जानती रहो जीजी। अरे तू अक्का दाई आई नाही हो, कुंभ मेला पहली बार आवत यहाँ, त का जानबू। चला ये भाई, अगवा बहुत नंगा बाबा मिली है, हाँ। एक से एक बाबा मिली है, अब देखू। हाँ जीजी, उहे तो देखत ही नहीं है। ओ देखा बड़की जीजी, पछावा एक बाबा आवत है। केतनी बड़ी उनका पगड़िया बा जीजी, जैसे जानी पड़ता भाई, जौन बा 10-12 किलो के पगड़िया बा उनके मुड़वा पर। हाँ, अब्बा देखा, अब्बा एक से एक बाबा मिली है। बस चले रहा, अच्छा चला हाली हाला। अरे अउती ना बड़की जीजी, ललका जीजी, का करत यहाँ तोहरा सब जनी वहीं खड़ी होई? अइते। आवा हाली हाली चला, चला नहावा जाए, अबे हमका भंडारा खाए के बा, यहाँ ना भंडारा वंडारा खतम होइ जाए तो का होए? जी हाँ ललका बहिनी, देखतिया, दखिनाही के जेरा वही भंडारा में बा। हाँ बड़की जीजी, हाँ, चला हाली हाली जीजी, चला हाली से नहावा जाए, भंडारा खावा जाए जीजी, हमरे भूख लाग गई बाय। हाँ? प्रयाग नगरी बसी संगम के तीरे, प्रयाग नगरी बसी संगम के तीरे, प्रयाग नगरी बसी संगम के तीरे। अरे ब्रह्मा जी आए, विष्णु जी आए, ब्रह्मा जी आए, विष्णु जी आए, ब्रह्मा जी आए हो विष्णु जी आए। अरे भोले बाबा डमरू बजावै धीरे धीरे हो, भोले बाबा डमरू बजावत आवै धीरे धीरे, प्रयाग नगरी बसी संगम के तीरे, प्रयाग नगरी बसी संगम के तीरे। भोले बाबा डमरू बजावै धीरे धीरे, हो प्रयाग नगरी बसी संगम के तीरे। राम धे कहती है बहिनी, बहुत नीक लागत बाय हो। यह संगम नगरी मा, प्रयाग नगरी मा आइ के जान लिया बहिनी, जियरा एकदम हरियर होइ गा है। खुरे हो बहिनी, बहुत नीक लागत बाय, बहुत मजा आवती बाय। जान लिया एतना मनई, एतना भीड़ जवन बाटे, आई बाटे कि का बताई। देखत यहाँ बड़की जीजी हो, देशो विदेश के मनई आए हैं। हाँ, हाँ, देखत हा, एक से एक मनई देखे के मिलत है यही कुंभ मेला मा, हाँ। बोलो गंगा मैया की जय हो। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। चल थई बहिनी, पहिले पाँच डुबकी लगाओ त्रिवेणी संगम, तब वही लागे और मेला वाला घूमब टहरब। हाँ दीदी, हाँ, चला दीदी, हाली हाल।